रात भर सैया हमर बारे टेम्परेचर घरा में। का हो आदम भाई, बहुत मेहनत ओनहत कई बाहर देता हो। अरे यार, का करी, कमात धमात तो बाटी ना, खेतवा में खट लेई, जानता ना, आज फिर घरा वाले वहीं भगाऊ देंगे। अच्छा? जानत्या, आज के जमाना में ना पढ़ाई उढ़ाई कौनो मतलब ना हो, सिर्फ हुनर होइ चाही तोरे अंदर। अच्छा। देख ला, मैं इनके चौथी में चार बार फेल है। हाँ, स्कूल न गए तब से। अब वो यार कैसे कमा लेते हैं? अरे बे, कल के बात बताओ रही तोका, जात रहे चौराहवा घूमे, एक मिला मोटरसाइकिल खड़ी कर दी, मैं सामने आ। हाँ। जब ये ना निकाली, हाँ। हमसे पूछी, "भैया बाथरूम करे जाए एक बार।" हाँ। हम बताए दे। कहाँ बताया? अरे वही बस कोठिया में। अच्छा। अब सुना पहले, फिर ओकरे बाद गाड़िया लेके निकल ले। और 30,000 चप्प से जेबी में आई गए हमरे। अच्छा। हाँ, एक आध महीने चली। एक आध महीने खर्चा हो गया। एक आध महीने, 30,000 का बा? और हम खट वट ले थोड़ा। हाँ, हाँ, सही है। अरे यार, करे ला, कौनो बात नहीं। का हो, बड़ा उदास लागत है इनका देख रख के। अरे यार, का बताई कि जो ससुर तुम गड़िया पाए रहे तो खुद तो खरीद न पाऊ, कैसे पाए रहे ससुरारी में। हाँ? मेरा रोज ताना मारे जो हमारी गाड़ी पता न कहाँ हेरवा गई। टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। गाड़ी हेरा, ये बता। भाई, खड़ी के के मुँह पे, पता न के। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे जॉनसनवा की देखा, उ मारे बैग गाड़ी। कहो, कौन गाड़ी तू लेना है? अरे यार, मास्क प्लेटिना रहा, लड़को मास्क लगाए रहा कुछ। अरे भाई, ये कब